आ ललका दखिनहा बैठी गई नीक से, त चली। चलो हमार जिज्जी चलो, लेकिन संभार के चलायु। आ देखियो बहुत तेजे ना चलाई दादा, नहीं हमरे आवे लागत है चक्कर। हाँ जिज्जी, आ जानत हो, यही से ना हम गाड़ी वाड़ी फाली बैठित नाहीं, हमरे उल्टी हुए लागत है। जब बहुत तेज चलावे लागत है, क्या ना, तैसे हमार जियरा गिनगिनाई जात है एकदम से। आ गिनगिनाई जात है, मना कहत है कि कूद परी गड़िया पै से। नाहीं बड़की अम्मा, बहुत तेज चलायो, बहुत तेज। ऐसे गन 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 धई के नचाए दिहु गड़िया। आ जैसे दखिनहा चाची, ललका चाची डेरात ही ना, तब देखो कितना ना डेरात ही। अहाँ काहे नाहीं फुलगेनऊ, तू हैजवा धरे, गन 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 नचाई दियो। आ मने हमरे डर नाहीं लागत है, नचाई नहीं गिर परब कि नाहीं? तू है चटकवा धरे, हमरे डेराइत है और या कहती गन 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 नचाई दियो बड़की अम्मा। अरे गिरइबे है का रे फुलगेनवा? एक काम कर, अब तोका हम यहीं उतारी के चली जाबे, गन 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 तब नाचू। डेराई गई चाची, डेराई गई। हम नाहीं डेराई, चाहे जितना तेज नचावे, चाहे जितना तेज चलावे, हम नाहीं डेराई। अब देखियो बड़की अम्मा कितना तेज चलाई है। हाँ फुलगेनवा, ते बैठ चुप मार के, आ ललका दखिनहा संभार के बैठी रहियो। अब स्पीड बढ़ाई तहन चल दीत है। आ चल पहुँचा जात है बभनान, लिया जाई नीक नीक साड़ी। आ साड़ी तो हम बउआ बढ़िया बढ़िया लेबे, तोहरे लोगन के जौन पसंद आई जौन ले लियो। काहे कि शादी परा है ना, हमरे नैहरे शादी परा तो हम ढंग के साड़ी पहिरब। अब बड़की जीजी, त तू नीक नीक साड़ी लेबू ई, त हमरे नाई लिया? आखिर हमरहुन को तो बुलावा है तोहरे नैहरवा से। तोहार भैया आए कहि गए रहे कि ललका दखिनहा तोहरे दुइ जनिया नेवता भेजवाए रहे। तब तू नीक नीक लेबू त का हमरे सब तोहरे से पट्ट थोड़ी लेबे? हाँ दखिनही, सही कहत है। आ जानत हो बड़की जीजी, आ हम लेबे ना बनारसी साड़ी, काहे कि हम बहुत दिन से सोचित है बनारसी साड़ी पहिरे का। आ एको दाई हमें देवाई नाहीं कल्लू बप्पा, लेकिन अब की हम बनारसी साड़ी लेबे। आ तोहरे नैहरे जाए जलवा बनाई, देखियो कैसन। आ लेती ना साड़ी बनारसी। आ जानत हो हम का लियो? हम लहंगा चुनरी लियब। तोरन के नियत पुरन के मॉडल, मने आजकल बियाहे में सब लहंगा चुनरी पहिनत है, आ वो साड़ी वाड़ी नाहीं पहिरत। हम तो लहंगा चुनरी लियब, आ वो 10,000 के, कम के नाहीं लियब। अरे झिनकू बप्पा से कहे रहन, तो कल हमें बैंक में से निकाल के दिए, कहन चली आज शॉपिंग वॉपिंग कर आई। आ यही मारा तैयार होके निकरे ने फुलगेनऊ परेशान के रही, "अम्मा, चला बड़की अम्मा, अम्मा, चला बड़की अम्मा।" त लइके आए न, आ अब एनहू एक ना 1000 रुपया का यहाँ बिल बनाए दी है। बड़की अम्मा, हम जानत हियो का लेब, अउ जौन गाउन वाला फरकवा नाहीं आवत है, नेटा वाला, हम उहे जे बहुत सुंदर लागत है, नया नया मॉडल निकरा है, हम्मा उहे देवाई दिहु। तू है चटकवा धरे, हाँ उहे देवाई दिहु, यही मारा अइबे की मेरे साथे, आ कलुआ से नाहीं जाए मांग लेती हूँ। जा बड़की अम्मा, तोरे साथ अब हम जाबे नहीं करब, उतरी जाबे। काहे कलुआ से मांगे जाई? तू से मांगी के कलुआ से मांगी? कहूँ हमार कलुआ से बियाह होई गया, जौन कलुआ से मांगी? आज इन सब दे कलुआ से मांगे, आ कि हमें फराक दवा दे, हमें पैसा दे दे, हमें सामान दे दे। आ नाही फुलगेनवा, रो ना, तो मजाक करत रहे ना तना। आ ता रो ना, तोर अम्मा कहे रही कि बड़की दीदी ने दवाई दी, तो हम तोका दवाई दे। चल तोका नेट वाला फरकवा दवाई दे। आ तोर अम्मा तो पैसा देबे करी है, हमें कि नहीं दी है? ठीक है बड़की अम्मा, चलो जल्दी से तब। आ मैं जाने थी चाउमीनियो खाए क है। आ देखत हियो बड़की जीजी, ये ना चाउमीनियो खाए क है। आ ये चाउमीनिया खाए बड़की जीजी ना, तो आज हमरे शॉपिंग पर निकरे ना, तो आज बड़की जीजी फुलकी, आ चाउमीन, आ चाट, आ का ना बर्गर वर्गर कुल खवाई दी दबाई के तो। अब बड़की जीजी, कहा तो बभनान में बहुत चीज ऐसन बा कि मशहूर बा, आ समोसा मशहूर बा, आ वहाँ के एक ठो रोल बनावत बहुत नीक बनावत बड़की जीजी, आ हम उहे खाए क है। अरे चलो कुल खाई लियो, पहले चलो शॉपिंगिया तो कई लिया जाए, पहले चलो नीक नीक सड़िया लई लिया जाए ना, संझा होई जाई तो खाई पियम पहले बजबो कि पहले मने कपड़वा लियम बजबो। आ कपड़वा लिए खेती आई हो जब नाई लेके जाबू त घरा पूछिहैं ई झिनकू क बप्पा, तहरे कल्लू क बप्पा, तब कवन जवाब देबू कि का करे गए रहन बभनान घूमे? आ ललिका देखी ना, हमरे एक ठो गौनई याद आवत है, कहा तो सुनाई। हाँ, बड़की जीजी, सुनाओ ना। अब बड़की अम्मा, अब वह वाला गनवा गाई दियो ना, आज मैं ऊपर आसमां नीचे। बहुत नीक लागत है वो गनवा में से ना, बहुत नीक लागत है। आ जानत ये स्कूटी बैठ के ना मजा आई जात है वो गाना सुन के। चल ठीक बा फुलगेना, सुनाई थे। आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे, आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे। I tell me ओ खुदा, बस ये पूछना, चलूं उल्टी कि सीधी चलूं। आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे। मजा आ गया बड़की अम्मा, मजा आ गया। बहुत नीक गाए, बहुत खुशी है ना आज। आ चलो मैं फराक देवा, चाउमीन खाओ, आ खूब खाओ, खूब खाओ।